कलर लगा ले तो पहचान नहीं करबो हमका। हमें चिन्हे नहीं ना। ए, हम तोहार हैंडसम, तू हमार वाइफ, वाइफ, वाइफ। हाँ। ए, देख, इधर देख। हमरे लिए प्रसाद बना दे भोले बाबा का। और पनीर की चावल और रोटी वाली पूरी बना दे। का ओसी बड़बड़ाते भैंसिया से रे? ए, बोल मत, मेरी वाइफ है, भैंस नहीं है। उ तोर वाइफ है, भैंसिया? अरे भैंस मत बोल, मैं बोला ना तुझको, मत बोल। भांग पी ले या भैंसिया वाइफ का, का पनीर के चावल के रोटी बनाई, उ बनाए। ए, जब पति पर चल, चल, हाँ, हाँ। आइए ने पनीर चावल पी ले हैं, समझे नहीं पावत है। जैसे डोलत है जरा बवासीर भवा।